काजल हमर जान ले गइल। तू हियाँ गाना गावत हौ, हुआँ हमरन के जीना मरना लाग रहा। तू अबहीं हमार गुस्सा देखे नाई हौ, हमार गुस्सा बहुत खराब है। सुखे काका, तोहार गुस्सा चाहे जितना खराब हुए, लेकिन तोहरे मुँह से ज्यादा खराब नाई हो सकत है। मने तोका नहर मा कूदे क कौन जरूरत रहा? कूदही के रहा तो नदी वदी मा कूदा होते। सुधर जाओ, नाई तो एक बात जान लिहो, हमसे बुरा केउ होई नाई। तुहसे बुरा तो वैसे केउ नाई है। मुँहा देखे हौ आपन? हाँ, थोरे करिया हई, लेकिन स्मार्ट हई। और तू आपन देखो, जैसे कौनो बाकड़ बिल्ला। और तू आपन देखो, जैसे कौनो भैंस कीचड़ मा बैठ के उठ गए हुए। कहूँ हमसे सरियारिक होते तो और बदरे में दुई लात मरते। का भय हो, तोहरे दोनों जन के दाँते काटी रोटी रहत रही, और का भय, काहे झगड़ा करत हो? सुनो बड़के बप्पा, एक ठो भूत के बेटवा अपने भूत पापा से कहत है कि पापा, हम केतना डेरावना हई। तो ओकर पापा कहत है, बेटा, एतना घमंड ना करो, अबहीं सुखे का देखे कहाँ हो तू। बस, ई है मित्रता, ई है दोस्ती। अरे, तुहें खरती हम जान छिड़कत रहेन, जहाँ तोहार खून गिरत रहा, वह हमार पसीना। अरे बनवारी भइया, ई कमिनवा कूद गए नहरिया मा, एका का जरूरत रहा कूदे फाने का? इम्प्रेस करे खातिर। अरे प्रेस खातिर जिंदगी दांव पर लगावे के चाही? हियाँ हम पूरा गांव केतना परेशान होइ गए रहेन, जानत है? हाँ? अच्छा, हम्मे एतना मोहात है सब गांव वाले, लेकिन 10 रुपया मांगे थे तो क्यों नहीं देते? अरे यार, ई तो बात है, पैसा के मामला मा सब प्यार मोहब्बत किनारे लगाए दियत हैं। कुछ जने तो तोका हेरत रहिन हुइहैं यसे कि अगर मिल जाए तो जेबिया टोइहाई, कौन पता 10-20 परा हुए। सुखे, ई जवन बिचखोपड़ा यस मुँह लिहे हौ। बिचखोपड़ा यस मुँह। मारब पक्क से छितराई जाई जैसे कोहड़ा। तै हम्मे सुनावत ही ना? नाही यार। अब नाही का? मने सब झूरे झूरे दौरे रहेव और हम रस्सी लइके ना जाइत, तब एका बचाए मिलत? और हम गुहार न लगाए होइत, सब जान न पौते तो एका बचाए लेते हो? और हम नहर मा न कूदे होइत तो दूनो जने कब्बो एहसानो जतावे के मौका पौते हो? तोहरे दूनो जने बिना स्वार्थ, बिना मतलब के केहू के मदद किहे हो तो बताओ हम्मे। तू ही कौन बहुत बड़े धर्मात्मा हो? तुहे यकीन नहीं परी ना, कल हियाँ जात रहेन उतरौला, रेहरा उतरौला रोडवा पर एक जने काका रहे, हम पूछेन, "काका, उतरौला जाए के रहा?" तो कहत है, "हम काहे बताई, तोहरे बाप के नौकर हई का?" हम कहेन, "काका, यही मेर न कहो यार, तोहरे गाँव में झिनमुन है झिनमुन, उन्हीं हियाँ जाए के रहा, उन्हीं के रिश्तेदार हुई।" कहिन, "अच्छा, अच्छा, अच्छा।" तो हम कहेन, "लाओ लिहे चली गोहुआ तोहार, धरे धरे गरहुआत होबो।" कहिन, "हाँ भइया, लिहे चलो।" और लइके भाग आएन, बेच लिहन, 480 रुपये के भय रहा। अच्छा, अच्छा, एका मदद करब कहथिन कि उच्छिन करब? मदद हम करेन रहा सुखे के। ऊ कैसे? धुरकुल्लिया के शौचालय के गड्ढा खोदे के रहा, हम 10,000 पर ठेका लइके सुखे का 5,000 पर दइ दिहन। अच्छा, एका मदद कहत हैं? और का, जिंदगी में पहली बार 5,000 इकट्ठा देखे के पाई गए हमरे वजह से। अब अपना 5,000 बैठे बैठे कमाए लिहो। यतनै नाई, जवन मुहमा मही से मटिया निकरा रहा, उहो बेच लिहन नहा 1,500 के। 1,500। हमरे एतना मदद केउ नाई कै पइबो। अगले साल बनवारी भइया के गेहूं दाई जात रहा, और हम ढोआवत रहेन। इत्तेफाक से इनके डेहरी भरि गए। अब का करी, ऊपर से मित्रता, अब इनके मदद करब तो हमार फर्ज बनते रहा। बस लगायन आपन दिमाग। हम कहेन बनवारी भइया के परेशानी अपने सर पे लइ ली। अच्छा, तब का किहो? तब करे का रहा, एक बोरा इनके हियाँ लइ जाई तो दुई बोरा अपने हियाँ। अरे साला, और मोटकी हमरे ऊपर सक्काए कि हम कहूँ उखड़ी अरहरी गन्ना महिया लुकवाए दिहन है। बनवारी भइया, तुम्हारी खामोशी और उदासी को हम समझ न सके। वो तो बाद में भौजी ने बताया कि बेलन से कुटाई हुई थी। जाओ सुखे, तुहू मनई हुए के मरत रहो। सुनेन है सबेरे सबेरे साइकिल उठाए वो पेट्रोल भरावे चल दिहो। अरे तो यहमा हंसे वाली कवन बात है, साथ मा बोतल लइ गए रहेन। सुखे, ई ना भुलाओ, तुहें केउ जानत नाई रहा, तुहें उठावे वाला हम ही होई। भगवान से प्रार्थना है बनवारी भइया, जैसे तू हमका उठायो है, वैसे भगवान तुहका जल्दी से उठावें। भगवान करे तोहरे ऊपर चिर्री गिरे, खड़े खतम होइ जाओ। कल्हिया अबहीं 11,000 वोल्टेज के तार गिर गए रहा, कुछो नाई भय। अच्छा? हाँ, काहे से जब तार गिरा तब बिजली नाई रहा। तै टिकोरी काका के मोबाइल चोराए लाए रहे, कहा तो बताए दी सबका। देखो बनवारी भैया, गलत बात नाई। टिकोरी काका हरदम हमसे कहें, "तुम मेरा फोन नहीं उठाते हो, तुम मेरा फोन नहीं उठाते हो," तो हम उठाए लायन। टिकोरी काका तोरे लगा का करे फोन करत रहे? यस भय ना कि शीला भौजी के बहिन आए रहिन, तो वनके बहिन का हम 100 के नोट पर नंबर लिख के दइ दिहन, और वह गइन चोखई काका हियाँ फुलकी खाइन, और उहै नोट दइ दिहिन। अब चोखई काका रोज हमरे लगे दिन मा 10 बार फोन करत हैं, बताओ फुलकी कस रहा? अच्छा, यह बात है, तोहरे सब मिलके वन्हे उच्छिन कइ धरबो। और सबेरवा सबेरवा भौजी का बिगड़ी रही बनवारी भैया? उ यस भय ना, सबेरे सबेरे आई, हमरे सीना पा आपन सर रख के कहीं, "छिनकू के बप्पा, तोहार दिल केतना मुलायम है।" तो हम कहेन, "जेबिया मा तमाकू के पुड़िया धरे हयन, खाना पानी तो तुहसे बढ़तइ नाहीं, तो का अब तमकुइयो न खाई?" यही बात पा हुए लाग कर्री कर्रा। अच्छा, अच्छा। तोहरन के बात छिड़ गए, कहे लागी, "सुखे और छेदी दूनो जन का हरदम लपेटे रहत हो।" तो हम कहेन, "छोड़ो झिनकू क अम्मा, यह गरीबन के हमरे सिवाय और है के? मोतियों को बिखर जाने की आदत है, मगर धागे की जिद होती है पिरोए रखने की।" अरे तो सुख्यो काका कम थोड़ी ना है, मोबाइलिया के बैटरिया चाट के बताई देत हैं चार्जिंग केतना है। अब बनवारी भैया? ये गाड़ी हिलाए के बताए देत है कि पेट्रोल केतना है, और तै हम मोबाइल हिलाए के बताई देत है बैलेंस केतना है। बनवारी भैया, आज चाहे जवन तू कहि लियो, हम्मै ना, आज हम बहुत खुश हयन। का भय, कहूँ लैटरी वैटरी लाग गए का? नहीं, पिछले साल वाला ठंडी के कोट निकारिन, वहमा 10 ठो रुपया पाई गए, यही लिए। कहि लियो भैया, कहियो हमरो मुर्गवा अंडा दी। अच्छा। कलुआ, कहि ले चाहे जवन, लेकिन अब नहरी मा कब्बो न कूदे भैया, नाई तो कूदत है तय, और तकलीफ केतना जन का हुअत है, का बताई तोसे। सही कहत है सुखवा। हे सुखे कल्लू मिलिन बड़े भाग से, हे सुखे कलुआ मिला है बड़े भाग से। सुखे काका, एक बात बताई? हाँ, हाँ, बताओ, काहे शर्मात है? सुखे काका, जब उल्लू कहो तो मुँह सही मा उल्लू घत होइ जात है। सही में उल्लू? तू ना रिसर्च करो, तोहार वैसे उल्लू घत है। वीडियो कस लाग, कमेंट कइके जरूर बताओ, और वीडियो अच्छा लाग होए तो लाइक और कमेंट करब बिल्कुल ना भूलो। और अगर चैनल पर पहली बार आए हुओ तो चैनल सब्सक्राइब जरूर कइ लियो। मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें, ऊपर वाले से यही प्रार्थना है।